हमार बड़की जिज्जी, आजकल देखत बाटू दखिनहो क भाव ना मिलत बाय। हाँ रे ललकी, सही कहती बाटी, दखिनहिया क भाव ना मिलत बा। कहाँ रहले एतनी बेर? जा हमार बड़की जिज्जी, कहाँ जइहैं दखिनहो, घरे अपने रहनी, उनके पता न कान के अथुआ का घमंड होइ गेल बा, हमेन से नाई बोलतिन चलतिन एतनी बेर। ई तो ललकी सही कहती बाटी, हमें लगत बा जब से दखिनहिया घर दुआरवा बनवाई लेली बा न, तब से ओकरे घमंड होइ गेल है। हाँ हो हमार बड़की जिज्जी, इहो तो बतिया बा, दखिनहो जिज्जी के जौन दुल्हवा मरदा भतरा बाटे, यतनी बेर पता न कानी कवन काम धंधा सहरवा में करत हन, खूब दखिनहो के गड्डी गड्डी नोट भेजत बाटे। आ का करबू हो हमार बड़की जिज्जी, दखिनहो आँखी धोइ के कुछ नोट पैसा कौड़ी देखले हैं रहने नी, यतनी बेर देखत ही त बौराई गइली बाटिनी। हाँ रे ललकी, और इहो सोचती होई दखिनहिया कि अगर बड़की जिज्जी ललकी से बोलब, इन्हन के जरूरत पड़ी त मंगिहैं पैसा देवे के पड़ी। जाए दे तू हमार बड़की जिज्जी, उनकर पैसा उनके कामे देई, हमने के मर्दन के पैसा हमने के कामे देई। का बताई ललकी, हमरे एक ठी निकम्मा मरद बा, हम ओसे एतना परेशान रहिला, बहुत लइके ओके परेशान है, बहुत लइके ओके झेलत हई। ए हमार बड़की जीजी, बड़कू जन के बारे में एक ठी हम बतियो सुनली है। आ जब सुनत बाटी त सहिए होई। बनवरिया दहिजरा पूत के मेहरारू न लड़की चाहे लड़की। देखत त बाटी ललकी, वही लड़की के चक्कर में बर्बाद होई जात बा, बर्बाद अपनो होत बा, हमनहन के कई देत बा, हमरे लइको बच्चो बिलाई जात बाटे। हाँ तो हमार बड़की जीजी, लड़की और के का करे, यही के नाते फंसावले रहइनी, ताकि बेचवाए के घर दुआरवा जगहिया जमीनिया कुल पैसवा लइल के लात मारे खातिन। तब समझे में आई जब लात मारी। ए हमार बड़की जीजी, बुरा मत माने जौन तोहसे पूछ लेहली। हमार बड़की जीजी, हम सुनले पे ना विश्वास करी, हम अपने अँखिया से देखले रहली है बड़कू जन के, तब पूछली है। तू तो हमार बड़की जीजी कहती हू लड़की है, लड़की नहीं है, अपने गउँवा का मेहरारू बा जौन बड़कू जन के फंसावले बाय। कवन है रे ललकवा गउँवा मन के, ओकर एतना जरूरत हिम्मत पड़ी गई हमरे मर्दे के फंसावती बा गउँवा मन के। और के हो हमार बड़की जीजी, उहे तो हिंडिया देत रहली है, केतना दखिनहो कहाँ से पैसवा पावती बाटिन। वही दखिनहो के घरा में हम हालत निकलत बड़कू जन के देखे रहनी है। हे हमार बड़की जीजी, देख्या, कुछ बोले मती, कुछ बोले मती हमार बड़की जीजी, अगर बोलबो करे हमार बड़की जीजी, हमार नाव बीच में मत लिहा। चलत बाटी, बतावत बाटी करौछी के, उहो का समझ ले, ओकर सात पुश्ती आगे, सात पुश्ती पीछे, ओकर मुअल मुर्दा उखाड़ी नहीं बो। उहो समझी जाए केहू के पाले परन हो कौनो नंगिनी मेहरारू के। खूब बहिनी आज दखिनहो हमसे झगड़ा कइनी है। हम तो ना दखिनहिया से जीती पवनी नी, जवन कूदी कूदी छटकी छटकी नाची नाची हमसे झगड़ा करती रहली है, हमरे तुहे कुली ना आवत। आ बड़की जीजी में बहिनी लोगन झगड़ा लगाए दी, बड़की जीजी दखिनहो जोड़ के तोड़ है, खूब छटकी छटकी उहो झगड़ा करी है, इहो खूब छटकी छटकी करी है। का रे मोटकनवा, खानवा बनाए भइली बाटी, बैठली बाटी, ले दे हमें खाई ले, भूखी लागली बाटे। आइ गइले दहिजरा पूत, आइ गइले घूम के, गल्ली गल्ली मुँह मराई के। का रे मोटकनवा, का एकदम से त नौटंकी फेल कइ दिहे बाटी, नौटंकी एकदम से मचाई के रख दिहे बाटी घर में। हम नौटंकी ड्रामा करत बाटी कि ड्रामा नौटंकी तैं करत बाटे? का हो हमार बड़की जिज्जी, का बड़कू जन के ऊपर गरगराती बरसती बाटू? काहे बड़कू जन के हरदम ऊपर गुस्सा उतारती रहइलू? काहे गुस्सा थी बड़कू जन के ऊपर? तू तो भतार काटियो चुप्पे रह्या, चुप्पे रह्या भतार काटियो जहाँ बाटू। ई हमार मरद हा, हम अपने मरद के कुछ बोली, तू के होइलू ढेर इजहार लेवे वाली? देखा, देखा हमार बड़की जीजी बड़कू जन के बोलती हो, दखिनहो कैसे मिर्ची लागती है। हे हमार बड़की जीजी, हमहू जानत है तोहार मरद बाटे। का रे मोटकी भैंसिया मोटकनवा, हम्मे ते हमें बोलबे करैली, आ जे बिचवा में बोल देला तोके का लगैली गुस्साए। हाँ, हाँ, झिनकुआ पापा, हम तोहार मतलब खूब समझत बाटी, खूब समझत है तोहार मतलब हमें। का हमार मतलब समझती, का मतलब समझती मोटकी भैंसिया, का मतलब समझती बता? दहिजरा का पूत, तोके बोलत है त करौछी के तकलीफ होती बा, करौछी के बोलत है त तोके तकलीफ ही होती है। तोन्हे दोनों में आखिर चक्कर का चलत बा? हे, हे हमार बड़की जीजी, थोड़ी अपन जबनिया संभाल के बोलिया, नहीं ते वही पीछवा से ने चुरकवा पकड़ के लटक जाबे, उखाड़ उखाड़ी नहीं चुरकवा तोहार। का रे मोटकनवा, भैंसिया त अपने आदत से ना सुधरे वाली बाटी, अपने आदत से बहुत मजबूर होइ गइल बाटी। हम यह मेहरारू के साथे, वह मेहरारू के साथे लक्षण लगावत रहैली। का करबा बड़कू जने, है जो छल्लहिया बा, है ललकी जवनी बा, जेकरे के बैठ जाई ने, ओकरे मरद मेहरारू में झगड़ा, आग, अटीदार, पटीदार, यार, पड़ोसी सबके में लगाई देले झगड़ा। ए दखिना, हमें तो कुछ बोले मती, पहिले बताई देत बाटी, बड़की जिज्जी बोलत हिन, दमी हो तो बड़की जिज्जी से निपटा। आ ज्यादा हमरे मुँहे लगबू ना दखिना हो, त कुली पोलवा तोहार खोली देबे, जौन बड़कू जने तोहरे घरा मन से निकरत रहने। जवने दिने तोहार ससुई मरदा एको लइकवा बच्चवा ना रहने ने, सब जने नेवतवा चली गए रहने हैं। ते अच्छा, ई आइ के जुल्फिया हिया बाई में भरले बाय। तू ही बता द बड़कू जनी, हमरे घर का करे आयल रहला है? वो बोरवा हमसे ना उठत रहल, कहनी बड़कू जनी तनी उठाई के रख दे ऊपर। ओ जना चीज तनकी उठाई लेला त हमार नारा उखर जाला, पेटवा घुड़ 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 कराला, परेशान हो जाइले। तब हम ना उठौली, बड़कू जन से बलाई के कहली उठाई के धै दिया। त उहै आइ के जुल्फिया यो देख के बड़की जिज्जी के दिमाग में भरती बाटू। कोहो कराऊ छो दखिनहो। तोहार नारा उखर जाई, पेटवा घुड़घुड़ाई। हमरे झिनकुआ के पप्पा दुब्बर पातर बाटे, उनका ना नारा उखरी, उनका ना पेटवा घुड़घुड़ात? चुप रह तू हमार बड़की जिज्जी, उ दखिनहिया बहाना मारती बाय, बहुत तगड़ा बहाना मारती है। अबहिन दखिनवा का बूढ़ा हमसे मिलल रहनिन है, कहती रहनी कि हम अपने गेहुआ में नीबी पतई नमक मेराई के भूसा में सी के तोप के जात बाटी। आ देखा केतना झूठ बोलती हिन हमार बड़की जिज्जी दखिनहो। सरसोईया रहल, हम कब कहनी गेहुआ रहल है, सरसों रहल बोरवा में। हाँ, हाँ, बूढ़ा उहो कहत रहनी है, गेहुआ सरसोईया दूनो सी के तोप के धई के जात बाटी, नहीं तो हम ना रहत दखिनहिया बेची खोची नाई। तू ही सोचा हमार बड़की जीजी, अपन दिमाग से तू ही सोचा, रतिया के, आधी रतिया के बड़कू जन के बोरा धरे खातिर बलावले रहल है। हे ललकी, ललकी, हमरे घर से चली जो डोली के, एतने में है तोरी इज्जती। आइल बाटी बड़ी शरीफ बने, त दूध का धोवली बाटी। तहूँ त हमें अखिया मारी मारी बलावती रहली है झरखवा पड़े। देखा बाबू भैया बहिनी लोगन, ई हमें आँखी मारी मारी झरोखा पड़े बलावती रहली है, हम ना एकर वाली बाती माननी है। त देखा झूठे झूठे हमरे ऊपर कैसे इल्जाम लगावती है। आइ के हमरे मेहरारू के मूड़े दिमागे में पता न कान का भरी न वाला है, बतिया बतिया। ए झिनकुआ पापा, हमरे ललका बहिनी त कुछ कह्या मती, कुछ कह्या मती, हमार ललका बहिनी है मेरी ना बाटी, नहीं दखिनहिया मेरी। हाँ, हाँ, हमार बड़की जीजी, ललकी त सीनवा चीर के अपन देखाई दिहे बाने। जा हमार बड़की जीजी, तोहार मरद बड़कू जनी केतना निक होइ गल बाटे कि पूरा गौंवा भर के मेहररुएन के पे गिरती मरती बाटिनी। केकरे ऊपर तू इल्जाम ना लगा भलू अपने मर्दे के साथे। जैसे बड़कू जने लगा ना बुखार का दवाई, अकठी गौंवा में तनी बड़ू जने बाटे, वही के नाते मान सम्मान सब दे देला इज्जती, त तू ओकर दूसरा गलते मतलब निकारी ले लू कि सब एन्हे रख ले है बाय। लेकिन बताए देती हमार बड़की जीजी, अगर दोबारा तू कही देहलू है कि बड़कू जन रख ले बाटे, तो वह दिने जान लिहा का होई। ऐसा ऐसा कहती रहबू ना त कोर्ट में ले जाए के खड़ा कर देबे, जितना तोहरी सब बोखरा बने बटाई लेबे। जब तू अपने मुँहे कहबू त हमहू कही देब, हाँ, बड़कुआ जन कही हमार लइका बच्चा बाटे। हाँ, हाँ, सही कहती बा दखिनैया, हमहू जाए के बयान कई देबे कि हाँ, हमरे बाटे। अरे हमार झिनकुआ का पापा, गलती है गल, हमार झिनकुआ का पापा, हमें माफ कर दे झिनकुआ का पापा, आज के बाद तू कुछ न काम, हमार झिनकुआ का पापा, ऐसन कुछ मत करे, हमार झिनकुआ का पापा हो। अब जाए के ऊँट पहाड़ के नीचे आयल, नहीं त बड़की जिज्जी गाय भर के कुल मेहरारून के साथे लगावे बड़कू जन के झूठे झूठे इल्जाम। अब रोवले गोवले से कवनो काम ना, अब हम वही दखिनैया के लइका बच्चन के नाय कुल लिखी देब जगो जमीन। अरे हमार झिनकुआ के पापा, हमें माफ कर दे, कहत बाटी हमार झिनकुआ के पापा, तारे गोड़वा गिरत बाटी। अरे हमार झिनकुआ के पापा, तू ऐसा ना का कर देबा, हम अपने गदहरवन के लइके कौने गलिया जाबे हो? हमार झिनकुआ के पापा, तू ऐसा ना कर सकता, ऐसा ना कर सकता हो हमार झिनकुआ के पापा। चाहे जौने गल्ली जो, हमसे कौनो मतलब ना बाय। अरे हमार झिनकुआ पापा, तू हमें इतना मानत जानत रहला, इतना हमसे प्यार करत रहला, हम इतना देखा बढ़िया सुंदर का बाटी, तू हमरे अलावा दूसरे मेहरारू के ना तकता लखता, तू हमही के माने जाने लिया। अरे हमार झिनकुआ पापा, हमरे में कवन कमी बा जौन कि तू हमें इतना तकलीफिया देत बाटा? ई तो दादा, दादा उल्टा होइ गल, अल्लाह ने खाली बड़की जिज्जी दखिनहो में झगड़ा लगावा, ई तो उल्टा होइ गल, लगत बा दखिनैया के हाथे बड़की जिज्जी के कुल धन दौलत लग जाई। बलावत है बड़कू जने अपने कलुआ के, आ कोर्ट में लिया के चला, यही लगे हमरे कलुआ के नाय लिखा खेत बारी आपन घर दुआर। अरे दखिनैया, हम तोरो गोड़वा गिरत बाटी, हम्मा माफ कइ दे, हमसे गलती होइ गई, आज के बाद तोके कुछ ना कहब। दखिनैया त सही बाटी है, ललकी भतार काटी हवा जौन हमरे दिमकवा में भाई नौला उल्टा सीधा बतिया। ना हमार बड़की जिज्जी, तोहर कहता त छुटी ना, केकरे साथे ना बड़कू जन के लगा नौले हो, पुरबहो के साथे लगौलू, चटकीला के साथे लगौलू, उतरहो के साथे लगौलू, पछुओ के साथे लगौलू, आ हमरे दखिनहो के साथे लगाई देहलू। अरे हमार दखिनहिया माफ कइ दे रे, तोरे गोड़वा गिरत है, बड़ी होई के तोरे गोड़े गिरत बाटी, अपने बड़की जिज्जी के एक दाई माफ कइ दे। कहाँ जाइए हमार गदहरवा, कहाँ लइके जाब अपने गदहरवन के? ए दखिनहिया, एक दाई हमरे गदहरवा के मुँह ताकि ले रे, ताकि ले दखिनहिया। चला ठीक हमार बड़की जिज्जी, हम तो ना करत बाटी तोहरे गदहरवन के मुँह देखि के ऐसन काम। आ फिर देखा हम तोहरे मुँह से दोबारा कुछ ना सुने चाहिते बड़की जिज्जी, इनके साथे उनके साथे बड़कू जन के लगावा। नाही चलू दखिनहिया, मोटकनवा के बात सुनि सुनि के हमार जीव उबियाई गयल बा, एकदम से हमार जियरा हिज्ज होई गयल बा। रोज इहे नौटंकी ड्रामा, रोज जाओ घरे आवा तब करकच चालू ये करे। ए झिनकुआ के पप्पा, तोहार किरिया, तोहार कसम खात बाटी झिनकुआ के पप्पा, आज के बाद तुहे कुछ ना कहब। ठीक है, थूक के चाट तब मानी, त ना कहबी, थूक के चाट के कसम खो। हाँ झिनकुआ पापा, हम थूक के चाट के कसम खात बाटी, आज के बाद तुहे कुछ ना कहबे। को भतार काटियो नानी, आइल बाटू आसन लगाए के हमरे खटिया पे बैठली बाटू, जवने पतरी में खइलू वही पतरी में छेद करती बाटू, वही में आगी लगावती बाटू। भाग के चल जो, चल जो, आज के बाद हमरे घरे ओर देखाई मत दिहे, नहीं तोरे ने बरबर छिलवा के टकला बनवाई देब, टकली होई जाबी। अब पूरा गाँव में घुमाइबे टकली बनाई के, बड़ी चुगलहिन बा ललकी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।